अरे झिनकू बेटवा, अब का होए, गाड़ी तो टूटि गए। एम्बुलेंस का फोन करो, एका ले जाए भर्ती वर्ती करें, नहीं तो एकर प्राण निकल जाई। अरे अम्मा, तू जले पहियन नमक छिड़कत हियो। मनई कौनो आदमी हुआ, अस्पताल में भर्ती होई, दवाई होई एकर? वका इंश्योरेंस वाले अइहैं, लेके जइहैं कागज पत्र बनाए के। एक तो लड़िया हमार मूड और खराब है, तू और हमार दिमाग चाटी हियो। अरे झिनकू बेटवा, ई कैसे होई गए? कवन मेर तू गड़िया चलावत रहो कि ई मेर एक्सीडेंट होई गए? मारे एकदम गड़िया के सत्यानाश कर डारे। यतना पी के गाड़ी वाड़ी नाई चलावा जात है। आई गयो सुखे, तोहरे कमी रहा। आसमानवा में उड़त रहन है, बस एक ठो चिरई से टकराए गएन, बस निचवा गिरी गएन। सारे नहीं के रोडे पे चलत रहन, सामने से केहू आइके लड़ी गए, तो यमन का हमरे गलती है? हम सीट बेल्ट लगाए रहन, सब कुछ एकदम बाकायदा है। सीट बेल्ट लगाए के हम चलित हन हमेशा। हम अपने साइड से चलत रहन, सारू आगे से आए ठोक दीस तो हम का करी? भलाई का जमाना नाई है भैया, हम यह सुनित ही। हम कहन चली देखी झिनकू बेटवा कैसे लड़ी गए, हाल चाल पूछ लेई, तो वो कुल ये सब नाई समझे के राजी है। ठीक है भैया, जौन मना कहे जौन करो। अरे तो एम्बुलेंस वेलेंस बुलायो, ले जाओ भर्ती वर्ती करवाओ, नाई तो परान वरान निकल जाए। यतना बुरा लड़ी गया है गड़िया, तो ले जाओ कहूँ भर्ती कराओ यका, डॉक्टर सही कइ दीहैं। 5 मिनट रुका रहा, अब तुहूँ के लदाई दीत है, जौन तू निहुर का चलत हो, उहो हड्डिया सोझाई जाई तोहरो। रुका रहा 5 मिनट, अब तुहूँ के लदुआई दीत है। भागो यहीं से, ई सार जहरे बोलत है। कैसे झिनकू बेटा इतना बुरा एक्सीडेंट कइ दियो यार? मने धीरे ना ई गड़िया चलाए पावत रहे हो? कौनो जरूरी है 100-150 में चले का यार? जात रहो इतना स्पीड से, मारे वक्त आने हो गड़िया के सत्यानाश कइ दियो। ससुरारी जात रहन काका, ससुरारी जात रहन, सास के हमरे लड़िका भय रहा, वहीं सोहर गावे जात रहन। जे अइहैं सारे ते अगिए बोलिहैं। ई नाय कौनो मदद कराई, वन्ना पहिले जैसे मीडिया वाले हुआ वन्ना इंटरव्यू दियो। जैसे कौनो आदमी पानी में डूबत है तो मीडिया वाले जइहैं ना तो उनके मुंह के माइक लगाए के पहिले पूछिहैं, "अरे आप डूब रहे हैं पानी में, आपको कैसा महसूस हो रहा है?" तो वैसे हमरे गांव के मनई है सारे, खाली मजा लिए आवत है, ई नाय कि कौनो मदद कराई, थाना पुलिस बुलाई। अरे कौनो जुगाड़ करो काका, हम बताई एक्सीडेंट कैसे हुआ। अगवा से कुहिरा गिरत रहा, अगवा से आई गए एक ठो ट्रैक्टर रहा, वो हमरे सबके साइड अब चला आए और मारिस धड़ाम से। हमार गाड़ी कुल मिलाए के 30-40 के स्पीड से चलत रहा। का हम सीट बेल्ट लगाए के बैठी रहन, नहीं तो हम मरिन जाइत दादा। हमार लड़के बच्चे का करते? उ ट्रैक्टरवा जाए का 5 फुट नीचे गिरा खाई में, ड्राइवरवा जुरते मर गए, का बताई। निरा जौन होई गए, लेकिन अब बच गवा गए, धन्य मनाओ। कौनो मेर करो कुछ, अरे सबका कुछ हुआ यहाँ से, सब चली घरे। रतिया से बैठी है ये। ई तो बहुत अंदरूनी घटना घटी गए, संभव नाई रहा, लेकिन ई काहू बची गयो। हम काहू बताई, हमरे तो सोचे नाई हो रहा था। अब ठीक है, हम जाइत है कंपनी वालेन के लगे फोन लगाइत है, बा यहाँ गाड़ी उठा के लेके जइहैं। चलो तू सब चलो घरे, बच गयो ये धन्य मनाओ। कुहरा उहरा में तनी गाड़ी हिसाब से चलावे पड़त है, रात बिरात ज्यादा नाई चला जात है। ई तो झिनकू नवा नवा है, समझ नाई पउतो, रिसियाई जात हो। याव ना हमरे बाती का, कुहरा में गाड़ी चलाइब सबके बस के बात नाई है। बताओ, दिमकवे नाई काम करत है, जान पायो? तो हिसाब से गाड़ी घोड़ा चलावा जात है। चलो बच गयो, रुपया तो फिर आई जाई।